भौजी, खोल दे यार, भौजी। ओ बहिनी, काहे बेचारे मारत हउ? तू तो चुपे रहो भौजी, तू देखा ठीक ना, अक्खा गांव भर के जितना बेटहनन देवर हैं ना, कुल भौजइये छिनार बिगाड़े बाटी। अच्छा, भौजइये बिगाड़े, ननदिया ना छिनार बिगाड़े। अरे भाई रे, अरे भाई रे, का मारत है रे? चोंच तो फाटी जाई सोनी सोनी तोहार नदीगाड़ू। बताओ, का रे नदीगाड़ू, तैं अपने बारे में ना सोचत है, हमरे बारे में तो सोच। अरे बहनी, बताओ, हम लड़की देखत है, जानते हैं कि जब लड़की हमें कौनो पसंद है, तबे बियाह करेंगे। अरे, तोहे ऐश्वर्या के माई चाहिए कि ऐश्वर्या चाहिए यार? अम्मा। काला कन्हुआ ऐस बाटा, न देखे ले, न ताके ले, ई मोटी, मोट शरीर तोहे निक लड़की मिली है शादी करे। अरे, हम कैटरीना कैफ ढूंढत है, पागल, हैं? अरे हाँ, तेरा का बात है? अरे, अरे, छोड़, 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 हमें छोड़। ना बात, छोड़ हमने जब तक तैं कहबे ना कि हाँ, हम अब बियाह कर लेबे, तनी रिश्ता, तनी रिश्ता आवत बाटे बियाह करे बिना। कौनो लड़की ना पास करत है। अच्छा, कहीं अपन ढूंढ ले, कौनो सहेली, कानी, कनूती, लकड़ी, लूड़ी हुआ, बताओ, उनसे बियाह कर ले। सहेली देखा है, कहाँ रिश्ता वो तो आधी लंगड़ी रही ना, तो कैसे बियाह कर, बता? हाँ, नहीं तो क्या? तैं अपने बारे में ना सोचत है, कम से कम बहिनिया के बारे में सोच ले। तोर तो इतना उम्र चल गई, अब जानते हैं तोके लड़की उड़की ना मिली। अब का चाहते, हमहू को लड़का ना मिले बियाह करे बिना। पगला नहीं का? हम लव मैरिज शादी करब, लव मैरिज। हाँ, एक बाटा लव मैरिज बियाह करिए। नदीगाड़ू, शुक्र मनावा, तोहे ऐसे वैसे रिश्ता मिल जाए, उहे बोल दो लव मैरिज, दोनों घंटा ना पूछी। अब ये उल्टा सीधा बोल दिया, हम जा फिर में, हाँ? अरे, भागत है, बांधे भागत है। मैं तारी को। लौकी बियाह करबा कि ना करबा, सही सही बता दे। अगर खटिया लेके भागत है ना, तब अबे मार चुतरई से का बब्बे। भौजी, खोल दे यार, भौजी। ओ बहिनी, काहे बेचारे मारत हउ? तू तो चुपे रहो भौजी, तू देखा ठीक ना, अक्खा गांव भर के जितना बेटहनन देवर हैं ना, कुल भौजइये छिनार बिगाड़े बाटी। अच्छा, भौजइये बिगाड़े, ननदिया ना छिनार बिगाड़े। ननदिया थोड़ा बिगाड़े हैं हम, अब तोहरे सबके चक्कर में, अब तोहरे सबके देन है जौन इनकर आधी उम्र चला, अब आधा बुढ़वा लागत हैं, आधा जवान लागत हैं। अब अभी तक बियाह ना करत, लव मैरिज करिए, लव मैरिज। तो का लड़कियन का तो भागा चला जात हैं? अरे, का चाहत हो, इनके चक्कर में हम एकदम रड़ुई पड़ी। तोरे भी तो हम पैसा जोड़त ही पागल, तोर बियाह कराए। आई ना सोचत ही हऊ। ई मोटका बियाह करी, ई 12वां 13वां रिश्ता काट के आए बाटे। कहा कि नहीं कि हमारा इतना जल्दी कि हमारे बियाह हो ही जाए। और का ना, तू ही बियाह भी तो उतलान हऊ इतना। के चूल्हा छोड़ा बेचारे के, छोड़ा, हाँ, तोरे लाज नहीं लागत रानी मोरी। इतना बड़ा मनसेधू जैसे तू शरीर बांधे है बाटू, हाँ? हाँ, छोड़ा, बियाहे भी रानी मोरी बांधे है हो। लिया जा, दुइ चार दिन बनाइबू, खिएबू, कपड़ा पछारबू, ना, रहे दे, बनाई खियाई। बतावल राम रे राम, मार देन, बतावा, घाव लग हाँ, हाँ, चल। फाट जाई। माई का आवे तो बताई। माई का आवे दा, जौन अगर हम, अब देखा, आज से तोहर रसम पताई बंद, अगर बियाह ना करबा तो, ई समझ लिहे। चल जो हट जो, दिमाग खराब करी, बहुत मारब, हट, हट। हट। हट रे। कैसन हट रे? हट। हट, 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 हट। की देई? अब तो खाना देई, तो खा लिया। ये देवर बबुआ, ये देवर बबुआ। हाँ भौजी। तोहार बियाह चला कराए देई। देखा भैया, बियाहवा त हमार कल ठीक बा, लेकिन हमें सेकंड हैंड नहीं, मेहरारू ना चाहिए, समझू? हमें चाहिए। बात ई ना चाहत कैसो गाड़ी हरदी लग जाए तो सेकंड निपोरवा हेरत है, तो का चाहत हऊ, का चाहत हऊ? एक जने में देखा रही जवन हो, एक आँखें से कानी रही। तब जा, माई बहनी के मार खा, तब खटिया में बन्हा, ये बेइज्जती होए, मनसेधू जैसा खटिया में बन्हा। पगलान हऊ, एक के हमरे बाऊ रिश्ता दिखा रहन, उ विकलांग रही। हाँ? कौन नदीगाड़ू? गोड़वा से विकलांग रही, वो पूरी शरीर से सही रही, न तुम्हें बनाए खाए न पावत। अरे तो एकर का मतलब, सुग्घर मुग्घर मेहरारू मिलत तब ठीक रहत, कौन हो की? हाँ? अब चली लंगड़ी लूली से कही बेकार होने जिंदगी, ऐसे बढ़िया हम रड़ुए ठीक है। चला ठीक बाटे, सोचे रहे इतना निक के सुघर जैसे बाटे, लेन देन कुछ सही बा, इतने निक के सुंदर के लड़की रही है, करा देबे तोहार जिंदगी बन जाई। जब तू है उहे निक बा त जा ला, ला गुस्सा खा, घंटा हिलावा तब तू। करवा, भौजी करवा। अरे नहीं, अब हम कराई ना। का नदीगाड़ू, तोहरा बियाह हम कराई? करवाई दे तू जवन हो कि अब का बताई सरवा, इतना बढ़िया रिश्ता बतावत रहे न, कई लेते तबो ठीक रहत। करब तो चाहे जैसे ही गर्मी पार न होवे दे, नहीं तो हमहू पार हो जाब। हाँ, सारे चीज। हमार बिटिया हो घोड़ा के माई, हाँ, बतावा, परात, नहीं है परात, एकदम जराए के लाए सुलगाए के धाई ना आइन है, पेनी एकदम जर गया बा। जैसे जीव जारत हिन हमार ना, एक दिन गुस्सा लागे, उन्हों गणिया इसे जाड़ देबे। हाँ, बतावा, सज्जा आलू घरे में यही बहरे हरियात बाटे। ना कहीं बीन दे। घोड़ा के माई पता न कहाँ निकली बाटिन बहिलवन की नाही, हरदम लवंडा भर हथिन। ऐसे मामवा जवन हमरे एक ठे गंडउआ बाटे, ओकसे पहिले तो नहीं माई खरीदा बियाह कइके। का भई रे? हमें मारे से। के मारे से? उहे। कौने के इतना हिम्मत है कि तोके मार देस? नमवा बताओ करे हम। तो बिटिया रे और के? बिटिया मार देस? अरे बेटवा, ऐसे काहे बोलत? हमार बिटिया तोके पाई, इतना हट्टा कट्टा शरीर बा। ना हमें। अरे तोहे मारी ना बेटवा, तू इतना निठल्लाई करत बाट, लवंडिया बाजी करत, भले मारस तोहे। वो हमें खटिया तलवार परवाए से। अरे हमरे राम रे, काहे के मारेस हमें बताओ, काहे के मारेस? अरे ये बात है, या तो हमार बियाह कराई दे, ठीक है, नहीं तो ओकर बियाह करे से नहीं। अरे बेटवा, दुनिया देश काऊ कही, सब इहे कही कि देखा बेटवा, अब भाई उतना बड़ा बेटवा घूमत टहरत बाटे, बिटिया छोटकी पहले बियाह कर दीन। जानते हैं दुनिया देश इहे कही कुछ छिनार रही लगत बिटिया। नहीं, ऐसन बात ना। तब कहा थी वो दिखाए नंबर वाला की लंगड़ी लुंगड़ी रही। अब का बताई, बेटवा, तब तू पढ़े लिखे ना है तो का तो है एकदम ऐश्वर्या आई है? हाँ, हम कटरीना कैफ से करब। कटरीना कैफ से करिए, दही है रुकनाती। पहले पढ़ लिख ला मामा, जब पढ़े खेलत रहा तो यहाँ वहाँ गुल्ली डंडा खेलत रहा, पढ़ा लिखा ना, अब का जौने मिल जाई उमर में उहे सही बात है। हवा उन कह रही जौन कि भौजी दिखाई दे रिश्ते, अथी वो देखा है। अब भाई झिन जा बेटवा, अब कमाई धमाई ला तनी, तब बियाहवा कराई बाज में। का तू झुरान जात है, तहार जवनिया झरा जाता। अच्छा, हाँ, ठीक बा, हम जाते, चल। हाँ, जो। ओके, समझाई दी। हाँ, जो समझाए देबे। एन माई जवान एकदम बही गा हइन, बतावा हमरे, इतना जवान हमरे बेटवा खट्टा कट्टा पीट दीन है। आवे माई उनके पीटे थे, बतावा, न खाना बनावे, न रोटी, जइहे ससुरे दिने आग लगाए चली आई है। हाँ, कैसे बियाह शादी हम करी, बतावा ला। इतना मन बड़ होई गया बाटिन माई, गुण सहूर सिखत नाई बाटिन, जइहे ना ससुरे ठेकान लागी ना, सास मिल जाई नंगहिन ना तो रोज महाभारत फना रही घरे में। कहे कटी पीटी आलू दिन ना रे तनी चिप्स काट दे, पापड़ काट दे, होली बीत गया हो तो एकर का मतलब मनई खाई पी न? कुछ सुनत नाई। अब हम कुल काम कइ लेई। अब बतावा, हमार बेटवा तैयार बाटे, उहै कहा बा रहरी उखी केहू के बिटिया बहिन लइके भागे तब बियाह करब। एक ठे हमरा तैयार रुकनाती है, सुनत नाई है। बतावा, उमर समय होई कि बा, कहूँ देख ल बियाह करे बिदा लड़की। जा सब मालिक कहते घंटा ही ले ले, घंटा खेलब। कैसन घंटा हिलवावत बा रे? का कहत बा उ? का भाई? और तहने की बताओ, आय, कौनो दुआर नाई मिलत, हमरा दुआर मिलत है। कौने केतना रुपये बाढ़ भा बाटे, कौने सवारकी के बेटवा है, तै तोके दे देत रुपये। ए काकी, ए, तनी कमा बोला, जौन रोड फगत रहे, हम देखे। अरे, तनी धीरे से बोल, कौनो सुन लई है, चुप रहो, कौनो सुनत ना होई, धीरे से बोल तनी। आ, बेटवा, तू खेलत रहा, ला, ला, हम पैसे दे देत है तोहे, ला, ला। ला, 5 रुपया। खेला करा बेटवा, रोज आवा करा खेले, रोज दे। और देखा लाल, केहू से कहा जिन ना, नहीं बड़ी बेइज्जती होए काकी के ना। ओइसे तू देख ले रहा, कौनो बात नहीं, अब हम ना जाबे रोड खराब करे ना। हमरे जानते हैं लाल ना, लेटरिन नाई बाटे, का करी, संभरत नाई, पुरानी एक शरीर बाटे, जहाँ मिल जात है तहाँ आपन चली आई थे धई के। हाँ? खेल, खेल, खेल रे, ताहू खेल ले, भाग जिन, बेवानी कह के, खेल ले दोनों मिला।